दे के एक अवसान देवे के पीछे काहे चलता ही माई, ओकर सुनत जाया पंचो, आपन दया दृष्टि बरसाया। एक जने रहेन बहिन भाई, उनके माई। दुइ जने रहेन तो भइयउ जेठ रहेन, बहिनियउ लहुरी रहेन। तो भइयउ दिन भे जौन बा लकड़हारा वाला काम करें, लकड़ी तोड़ें तो लकड़ी बिन, मतलब तोड़ के लावें तो ओकर नगर में बेचें। तो बेचे के बाद जौन पैसा पावें वही से उनका काम चले। लेकिन बहिनियउ जौन यही दिन बेहफई के, हर बेहफई के दुरदुरिया चबवावें, हर बेहफई के। तो जब कुछ दिन बीते तो उनके भइया के बियाह भा। बियाह होइ गया उनके भइया के, तो आई उनके भौजी। अब दो चार बेहफई बीती तो कहीं एक काम करा कि इनके बियाह कइ दा, ये सारा धन धर्म जौन बाटे वैसे सुलगाइ देती हैं, हर बेहफई दुरदुरिया चबवाए चबवाए। और कैसे होए, कुछ ऐसे ना आँटत बाँटत बा। तो भइयउ कहें तो चुप रहा, हमार बहिनिया सब दिन चबवावत है। कहीं अरे तोहार बहिनिया बिना बियाहन के सब दिन चबवावत है, और मानत ना आया है। कहें कि नाही चबवावत है। लेकिन एक न मानी भाई, मेहरारू के बात माने के परा उनका। माने के परा, तो वे भाई माने कहीं इनके बियाह करा। हेरत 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 गए, तो उहो लड़िका जौन बाटे दिन भर लकड़ी नुकड़ी काटे, तो संझा कहीं लइ जाए तो उहे ओकरे आग बरे। तो गएन तो कहन कि हम तोहार बियाह करब। कहन ना हमरे कुछ बा ना, हमार बियाह कैसे का करे करबे? कहन नाही। तो भौजइयो कहे रही जेकरे कुछ न होए, वही खियान के बियाह के है, तो देखे कैसे दुरदुरिया चबवावत हैं। तो कहन कि ठीक बा, तो गएन केहन उनके हियाँ बियाह। अच्छा भाई बारात आए, भियान भे आपन बर विदाई भे, गएन अपने घरे पहुँचे। पहुँचे वे बुध का, तो भियान भे बेहफै रहे, दोहाई अवसान देवी की। भियान भे बेहफै रहे, हे माई तोहार महिमा केहू न जान पाए। भियान भे बेहफै रहे तो कहीं अम्मा कहीं का, कहीं हम दुरदुरिया चबवाइत है। कहीं ये मोर बहिनी, हमरे कुछ हइये ना, हमारी इज्जत लेबू, कौन दुरदुरिया चबवाबू? कहीं नाहीं अम्मा हम चबवाइत है, तो कहीं तब काउ करी हम? कहीं हम अंगना लीपत ही अम्मा, और तू जौन बा यहीं एक ठी दौरी धई दे, दौरी धई के ढाँप दे कपड़ा से, और जा तू सात सोहागिन गिन आवा। कहीं बहिनी हम बिना देखे हम सात सोहागिन गिने नहीं जाब। तो लीपी, कहीं अम्मा धरा धरी, ओकरे बाद ढाँप दी, तो कहीं बहिनी देखावा तबे गिने जा। तो गई कहीं अम्मा तू जा उघार के खुद देखा। गई उघार के देखी दाना से और गुड़े से दौरी भरी रही। कहीं बहिनी अब जाब बलावे। गई सात सोहागिन जौन बाटे नेवती, नेवत के लइके आई। तो सोहागिन कहीं बहिनी इनके कुछ हइये नाहीं ना। कालिन पतोह हुआ या दुरदुरिया चबवावती हैं, हाँ? चला देखा, नाहीं चबवाई दुरदुरिया वो, सब कुछ कहीं। तो उनके भौजी कहीं अपने मनसेधू का कि जा देखि आवा, आज बेहफै आज दुरदुरिया चबवावती हैं, हाँ? तो आयन घोड़ा से भाई पहुँचेन, उनके धन धर्म भवे रहे। आयन घोड़ा से पहुँचेन, कहिन बलाई दे अपनी बहिनिया से भेंट करब। तो वे भीतर से कहवाई कि जा कहि दे, अब हम दुरदुरिया चबवावत ही, हमरे भइया कहि दे बैठे। बैठेन, दुरदुरिया चबवाई, निकरी, प्रसाद उनौक देही, कहीं भइया लइ जा बहिनी के दे, ओ भौजी के दे दिहा। अब की बेहफै के भौजी को लइके आए। कहीं ठीक हो, आए। कहीं का भाई आज चबवावत नहीं, कहेन और का चबवावत नहीं है, प्रसादो दे हैं, ले। तो तुहूँ का अब की बेहफै के बला। कहीं कि चला ठीक है। चला उनके परीक्षा ले चलब, कहीं चल। गई, बेहफै भाई बीत पहुँचा, गई, सब सोहागिन के जौन बाटे दिही दाना अचरे में, अपनी भौजी के दिही। अपनी भौजी के दिही दाना, सब पूजा पाठ सब भा, ई भा चबात जाहो, तो सब चबाए लागेन। तो उनके भौजी जौन हैं, उनके अचरे में ईंट पाथर होइ गए, दोहाई अवसान देवी के। ईंट पाथर होइ गए तो कहीं चबा भौजी कहीं कि तोहका अगर हमार इज्जत लेके रहा तो का करे हमका बलाऊ है। कहीं जैसे सबके दाना देन भौजी, वैसे तोहरो अचरे में दाना देन, हम सब कुछ देन, अब हम काउ करी, ईंट पाथर होइ गए, ओका हमार कौन गलती बे? कहीं तोहार गलती बे, का करे बलाऊ लड़े लगी, कहीं भौजी लड़ा जिन, हाथ जोड़ता ही, भाई जा तू। चली आई, जितना धन रहा, जितना धन रहा, सब नंदिया उखिया चला आए। दोहाई अवसान देवी के, सब चला आए, कंगाल होइ गए, चारों तरफ भीख मांगत रहे। तो जब पता पाई नंदिया कि हमार भैया भौजी भीख मांगता हैं, तो कहीं बलाई लावा। तो आई उनके हियाँ, तो गोड़े गिर परी, कहीं कि हम तोहार दीदी बहुत करे, हमरे कुछ ना रहि गया, हम भीख मांगते ही, कहीं हमार माई कहीं परी यहाँ। कहीं ठीक बा, जा तू जौन बा सुहागिन नेउत के नग्गर भरे, दुरदुरिया चबवाऊ, और तोहरे माता जी फिर धन दई देइहैं। लेकिन इस केहू के बाती के उल्लंघन जिन, केहू पूजा पाठ करत रहे तो। जानू जौन बा भौजी, जा तोहरे भगवान सब कुछ देइहैं। दोहाई माता जी की, दोहाई अवसान देवी की, हे माई, जे सुने ओहू के भला, जे कहे ओहू के भला, माई सबका भला केहू महतारी, जानू तू जग क मलकिनी हो।